खाया, हियाँ सोए रही आराम से। लिसट मइहाँ सामान बनाए बनाए दिया रहे कि जाया आज करवा चौथ आही, हम उपवासे हन सबेरन से बरते भूखे, इहाँ आराम से खर्रहटा लिए रहे, खर्रहटा। ई नहीं कि हमरे काम मइहाँ है लफकरावे। कलुआ का बापा, ए कलुआ का बापा, ए कलुआ का बापा। अरे का यार, सोवइ नहीं देतू। होई गा तुम्हार सबेर, होई गवा। अरे तुमका पता नहीं ना आज कौन दिन आय? कौन दिन आय आज? अरे बुधवार आय। का भवा, काहे घोइरत है? अरे बता कौन दिन आय? काहे घोइरत है? काहे हमार खटिया बैठ गया है उलर के? अरे सबेरा में काम धंधा नहीं का तोही का? काम धंधा तो बहुत है, बहुत काम धंधा है, लेकिन हमका थोड़े करे है। हम तो आज बरते उपवासे सबेरन से भूखे बरती हन। आज पता नहीं तोही का, आज करवा चौथ या करवा चौथ। हाँ तो ठीक है, बरते उपवासे है तो है करवा चौथी पूज, इमा हमार कौन काम है? मने तुम्हार कौन काम? तुम्हारा तो काम है आज। अच्छा एक काम कर रिया कलुआ का अम्मा, अउ बात बाद में कर, जा जौन हमें लाने जौन है एक कप चाह बनाए के लाया, काहे से कि हम बम्बई में रहित रहन तो हमार चाह पिए का आदत ही बहुत ज्यादा रही, सबेरा में उठ के हम चाह पीत रहन पहिले, अउ काम बाद में, जा चाह लाया जाए। ए सुना कल्लू के बापा, ई तुम्हार बम्बई ना बम्बई, तो बम्बई कहाँ से चलाई रहे हो? ई बम्बई ना, ई तुम्हार, ई गाँव देहाती आए, गाँव देहाती। अब आज चाह हम ना बनउबै। आज हमरे आँखिन के सामने चाह पानी, पकौड़ी, नाश्ता पानी कुछ आवे के ना चाही। आज हम बरते भूखे हन। जाओ, अपने हाथे बनाए बनाए के पी लिया जाए। अब खाना वाना बनाई लिहो। हाँ? ई का कहत रहिए? मने आज तो खाना ही ना बनाई है, आज बरते उपवासी है तो। अब तो खाना वाना ना बनउबै, जा चाह वाह बनाई के पी लिया जाए। एक काम करो, संझा पहिया खाना तुमहिन बनाई लिहो। काहे कि आज तो हम पंचे जौन है, सजबा धजबटिया में लागी। तो पूड़ी बनाई लिहो, कढ़ी बनाई लिहो, बरा बनाई लिहो, सुहारी बनाई लिहो, फरा बनाई लिहो, दाल बनाई लिहो, भात बनाई लिहो, आ थोड़ी कचौड़ी बनाई लिहो। सब कुछ बनाए बनाए के धरे, जब पूंज पांज आवे तो खाबे। हाँ? ई कौन बरत आय? अरे, इससे अच्छा तो फिर जब हमहिन का सब बनावे चुनावे तो रहे दे, तोही का बरत रहे के जरूरत ही नहीं ना। अरे कल्लू का बापा, तुम गुस्साओ ना। आज के दिन सब मनसवा अपनी मेहरियन खातिन खाना बनावत ही, चाहे जैसे पूछ लिया, चाहे जैसे फोन करके, सब मनसवा अपनी अपनी मेहरियन खातिन खाना बनाए के धरत ही। हाँ भैया, उ का तो नहीं, सब मनसवा अपनी अपनी मेहरियन खातिन खाना बनाए के धरत ही। हमार मनई खुदे हमई खातिन खाना बनाए के धरत है। आओ बताओ, कहाँ चली बच्ची शकुंतला? अरे भौजी, तुमहिन का तो बुलावे आन है। अरे चलो ब्यूटी पार्लर चला खाए, चलो थोड़ा फेशियल वेशियल करवाए आई, चलो तो थोड़ा मुँह चमक जाई, तो संझा तक का बढ़िया चमक जाई, तो तैयार हो जाई लहंगा वहंगा पहिर के। अच्छा, फेशियल। अच्छा, ठीक है, तो फिर चलो, कै हजार रुपया में होई? ये का करियो फेशियल वेशियल? हमार कलुआ का अम्मा खुदा ऐसन चमका करत है। ये कल्लू का बापा, ये 1000 रुपया दे दिया, जहिया ऊपर यहाँ रही है तो उधारी करवाए ऊपर, बाद में यहाँ निपटाई दिया। दे दे, थोड़ा सुंदरी मुंदरी बन जाई संझा ताई ले। तौने जौन है कि खूब सुंदरी लागी, विश्व सुंदरी। ऐश्वर्या राय कहिया आज ऐश्वर्या राय का फेल करे हमका। दे दे, दे दिया जौन है कि 1000 रुपये तो मांगी थी। ऐश्वर्या राय का फेल करी है, ऐश्वर्या राय का मतलब समझती हैं? ऐश्वर्या राय विश्व सुंदरी है। हाँ? देख कलुआ का अम्मा, हमारे पास रुपया उपया नहीं, जौन रुपया उपया रहे अपन पूजा पाठ का सामान वामान मंगाई लिया था, रुपया हो गया खत्म। अच्छा ठीक कलुआ का बापा, हम जाई जाए ब्यूटी पार्लर, आ उधारी उधारी करवाए हुए, फेशियल वेशियल, वैक्स वैक्स, आ भौं वौं सेट कराए हुए। तो जौन है कि अपन जौन है उधारी कराए, आ खाता में नाम लिखाए हुए, अपन बाद में यहाँ अदा कर दी है। अरे का करे जइहे, तो खुदे इतनी सुंदरी मुंदरी गोली मटोली ग्वाली निहस लागत है। ना जा ब्यूटी पार्लर वाले, कौनो जरूरत नहीं। अरे भैया, यस कसक जरूरत नहीं। अरे भौजी का जाई दिया तिनी का, भौजी हमार टोला मोहल्ला में सबसे छोटी है, इका तौ सुंदर मुंदर तैयार हुए के चाहिए। ई मेहरिया तौर एक दूसरे का यहाँ लवनिया लगा लगा और खर्चा करवावा करती। चलो बच्ची, इनसे पूछे जाचे कौनो जरूरत नहीं है। ई नहीं बोले मतलब हाँ है समझा। चलो, चलो। आ जल्दी हम पंचा ब्यूटी पार्लर से आए हैं, मुंह सेट कराए के आपन, जल्दी जाना खाना वाना बना लिया। अब 2-3 घंटा लाग गए ब्यूटी पार्लर में यहाँ। तो जौन है कि खाना वाना बना के सब जत्ता बताना आइटम कुल धर लिया। हमका खाली आए के लहंगा वहंगा पहन के तैयार होई के खाली पूजा पाठ करा के है बस, फिर खाए का है सीधा। हाँ? देखे भैया लोग, आज के दिन आपो लोग खाना बनावत है भैया बाबू लोग। अरे यार, जब तक करवा चौथ नहीं आवत, वैसे ज्यादा तो मेहरिया ये हमसे पंचन से मेहनत करवाए लेती आज के दिन। हाँ भैया हो रे, का भैया आप लोग कमेंट करके जरूर बतायो। हर साल, हर साल इतना हमार मेहरिया करत है, हमहिन से खाना बनवाई लेत करवा चौथी मइहाँ। चलो भइया फिर देखी बनाई चुनाई लेई, नहीं अबे अउता होई। अब बहिनी ब्यूटी पार्लर से लौटि आन है। ये देखा हाथ वाथ हमार कैसा बढ़िया चमके लागे, मुँह बढ़िया चमके लाग, भौंहा सब उखरवा आन। हाँ बहिनी, थोड़ा भौंहा एक ठे खराब कर दिहिस। तो उल्टा जौन है कि कम पैसा दीना। हाँ बहिनी, आज के दिन न सजे संवरे तो फिर कौने दिन सजे संवरे? करवा चौथ साल भरे में आवत है। लागत हमार कलुआ का बप्पा खाना बनावे में जुटा। ए कलुआ का बप्पा, ए कलुआ का बप्पा, अरे अब नहीं बन गया का खाना? का हो कल्लू का बप्पा, देखा हम चमकि गएन कि नहीं ब्यूटी पार्लर से आइ के? हाँ, हाँ, वो तो देखात है चमकि गई। अरे रोटी दाना खाना जेतना कुल बनवाए के गए ना, बनि गवा कि नहीं? अब टाइम नहीं, 5-6 बजि गवा जाइत है। रंग वंग लगाई चिरैया रे कान में अपन जौन है, सब श्रृंगार करी अपन लहंगा वहंगा पहिन के चलो फिर पूजा पाठ करा जाए। आ तब भी अब खाना बनि गवा है तो जाओ देखा करो चांद निखरे जैसन बता, हम जाइत भीतरे अपन तैयार हुए। जा तैयार हुआ जा, तब धी बैठ के सौता ले थोड़ा, खाना बनावत बनावत थक गए ना। आ चांद देखे रहा बार बार, भूलिया ना, जैसन चांद आवे बताए, हम चलनी वलनी लइके पहुँच जावे हुए। ठीक है, ठीक है, जाओ, टेंशन ना लिया, हम बताई द्याबै। हे भइया बहिनी हो रे, करवा चौथ के दिन सब दर जरन मरन मनइन का, मेहरियन का त राजी रहत वही दिन। अब यह चांद कब निकरी, कब इहका करवा चौथ होई, त कब रोटी दाना यह खाई। आ जब तक यह रोटी दाना खाई ना, जब तक यह चैन से बैठी ना, ना हमका बैठे दई। ये इतना परेशान करा करी, न सोआवे दई। सबेरा में से सोआवत सोआवत उठाए दिहिस, सबेरा में से एको मिनट का हम बैठे का नहीं छुट्टी पाएन। बासन भड़वा परिया है ना, तो यह ना मांजिस, आ जौन बासन भड़वा दूसर रखे रहे, वही में खाना दाना बनाए दीना। देखिए, एइजा चांद निखरा कि नहीं, नहीं तो हमका आफत कर लई। ए कलुआ के बप्पा, देखे रहा चांद निखरा कि नहीं, हम तैयार होइ गए ना। देखे आओ भइया, देखे आओ, भीतरे से घोरावे लागी। मैं बताई था देख के। देखिए, एइजा नहीं है, हमका परेशान कर लई बार बार। ओ कलुआ क अम्मा, अरे कलुआ क अम्मा, निखरिया चांद, निखरिया आवा। ठीक है कलुआ के बप्पा, हुआँ चल जहाँ चांद निखरिया आवा, हुआँ अटरिया पे यहाँ चल, हुआँ आई हम, चलनी वलनी लइके तो आरती उतारे। हमार मेहरी आज के दिन खाली हमार आरती उतारी, संझक पूजा करी, और सबेरवा से हमसे काम करवाई, धंधा करवाइस। अब हमार संझक चली आरती उतारे। आई पैलगी वैलगी कर लई अब्बे, बस साल भर एक छुट्टी फिर। चली भइया, गोड़ वाड़ छुआए ले मेहरी, बस आरती वारती करवाए ले अपनी। का जानी हमार कलुआ के बप्पा कहाँ रहि गवा। अतनी देर से तैयार होई के हम खड़ी होई गन, चंदा मामा निखरि आए बुढ़ाए लागे। ये कलुआ के बप्पा, ये कलुआ के बप्पा, अरे जल्दी से आई जा, अटरिया पे हईन। अरे का थोड़ी देर रुक जाती। अरे हमहू कहन कंघा वंघा कर लई, स्नो पाउडर लगाई लई तो आई। हाँ, ई सहूर का काम करे है, अकिल तो आई भला। अरे देखा नीकी लागित कि नहीं, हम सजी धजी के आए ना है। अरे बहुत सुंदर लागत है हेमा मालिनी पूरी। हेमा मालिनी नहीं, ऐश्वर्या राय से कंपेयर करो हम। हाँ, हाँ, वो है ऐश्वर्या राय से कम नहीं लागत, ज्यादा ही लागत है। और ऐश्वर्या राय तोहरे आगे कहाँ, तोहरे आगे ऐश्वर्या राय फेल है। बहिनी भइया बाबू लोग, झूठी तारीफ करे के परत करवा चौथ के दिन मेहरियन का। अब चलनी के सामने खड़े रहा, हिलो डोलो ना, काहे कि वैसे ही हम वीडियो रिकॉर्डिंग पूरी करवाए रहे ना, यूट्यूब पे यहाँ डरबे, हिलो डोलो ना, बढ़िया चलनी के सामने खड़े रहो, जौना नीक नीक मुँह देखाए, आ नहीं जरा टेढ़ हो जाई तो तुम्हारा मुँह टेढ़ हो जाई जिंदगी भर का। चल लिया, अच्छा उतार लिया आरती वारती, जल्दी से जौन है कि तो मुँह सुखाए लाग, हमका देखा में नीक नहीं लागत है। सबेरे से हमरे खातिन बरते बरते है, अत्ता मेहनत मेहनत करे है सबेरे से। चलो ठीक है, अच्छा खड़े रहा, हम आरती कर लई, पूजा कर लई। हाथ में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। आज की रात जो बहुत अच्छे गौनई गायक है। चल हमा ग्वाड़ वाड़ धर ले, छुई ले ग्वाड़ वाड़। एक साल मा एक दई मौका आवत है, ई मौका हाथ से ना गवाए। अरे ग्वाड़ वाड़ बहिन छुए कौन जरूरत है? चला पहिले परसा चला, खाना खाई वाई चला। पानी वानी तो पियाई दिया, देखा ऐसी लोटिया धरी बगलिया, पानी पियाई दिया हमका, ओकर बाद चलो फिर जौन है कि भीतरे जौन है खाना खाए के बाद ग्वाड़ वाड़ छुई ले आवे। ले ढकोल ले पानी, ढकोल ले आज हमरे हाथे से, बीत का मौका बार बार ना आई। ला कलुआ का बप्पा, लोटिया खिसका आगे। बहुत मजा आएगा आज का पानी, आज का पानी जैसे लागत अमृत का पानी। ई बीत का पानी रोज नहीं पिए का मिलता है, एक साल में एक ही बार पिए का मिलत है। तो कलुआ का बप्पा ग्वाड़ा धरी था। अरे नुहुर के ग्वाड़ धरा जात कि खाली मुँहे से बोलत ही? भैया मान लिया कि नुहुर लीना, नुहुरबा त हमार मेकअप वेकअप बेकार होइ जाई। बूडियो बन रही ना वैसे बूडियो। चल ठीक है, सदा सुहागन रहा, आशीर्वाद देत है, जुग जुग जियो, सौभाग्यवती भव, तुम्हार सुहाग अमर रहे, बना रहे। तो भैया बहिनी, और हमार वीडियो कैसी लागे, हमार कलुआ के बप्पा के, हमार करवा चौथ के, जरूर कमेंट करके।